कोठलिया, तुम उनके सबके तरफ रहियो कि हमरे तरफ अइहो? हैं? उनके सबके तरफ रहियो कि अपने महतारी तरफ आवे क तुहैं? चलो यहरियन आओ, यहरियन आओ बैठो, हम बनाइत है यहरियन खावाए, उनके सबके लगे नहीं खाए क खाना वाना। जाओ, जाओ गुठला बच्ची, जाओ, जा अपने अम्मा के ओरिया जा, बढ़िया पनीर अनीर खाए के पइहो। हमरे सबके ओरिया खाली दाल भात रोटी पइहो खाए का, और कुछ पइहो इहो ना खाए का। जा अपने अम्मा के ओरिया रहो, बढ़िया बनाए हैं, देखो खाओ जाए का आपन। तुम काहे के हमरे सबके साथे रहत हो, परेशानी उठइहो फिर। नाहीं भौजी, हम तोरन सबके साथे रहबे। अम्मा जौन करत हैं बहुत गलत करत हैं, हम उनका साथ ना दिए जाबी महन। चाहे तो सब जनी हमका नून रोटी खवइहो, हम वहाँ खा लेबे, लेकिन हम उनके साथे जाब ना रहे का। मोटकना, भतार काटा होरी, जानी रहे हम बनाए खाए ना पउबे। देख लियो बढ़िया मेर मेर का सब्जी बनायन, पूड़ी बनाए डारियन। देख लियो अपने आँखी से, तोरे सामने कुल बनायन। देखियो, जानत रही भतार काटा होरी कि हम बनाए न खाए ना पउबे। काहे ना बनाए खाए पइहो बूढ़ा, अब तो बनाए न खाए पइहो। अपने बिटियन का बनाऊ खवाऊ। तुमका हमरन सबके हाथे जतने दिन लिखा रहा रोटी खाए क, ओतने दिन खायू आराम से बैठी के। अब बिटियन के हाथे क थोरो तुमका खाना लिखा है। जौलिक तोहार बिटिया रहिहैं, तौलिक तोहे भूजहिन का परे। जब भूज खा बनाए के देबो, तब बिटिया तोहार खइहैं, अपन तुहू खायू। हमरे सबके साथे रहत रहिउ है, तब तोहरे हाथे मेहंदी रोजे लाग रहत रहा है, तब को थोरो एक्को जून कुछ बनाए पावत रहिउ है। हमार सबके तरो तबियत खराब होइ जात रहा, तो कहा दवाई खाए लियो, लेकिन खाना पानी बनावे क ई न सोचे हम चूल्हा बारे जाबे। अब बूढ़ा वह तोहरे जांगर होइ गए, बनाऊ खवाऊ अपने बिटियन का। काहे तुमका बहुत जलन हुअत है? हमार अम्मा आए हमका बने खवावत है, तो कौन तुमका काहे कतना परेशानी हुअत है? तुम सब जनी तो नहीं बने खवावत हो, सोझे कहियो एक्को टाइम खाना नहीं परसी है कि लाओ हाँ खुशी मना के बने के खवाए दिहे होतिउ। जब बने के देतिउ सही से, तब काहे के ई न बतावत? काहे अम्मा हमरे अलग बनौती खाती आपन हमरे सबके खातिर? और जौन बढ़िया अम्मा हमरे देखो सब्जी बनाइन है पनीर के, वह कल छोटकी भौजी बनाए दिहिन है, पानी अलग भागत रहा, पनीर कहूँ जनाते नहीं रहा उ महन। अम्मा हमरे देखो बनाए हैं तौन देखो दू चार गाँव ले महके सब्जी। ये बूढ़ा टूढ़ा हमर नाप तौल के कुल दियत रही तेल मसाला। आ पनीरिया के सब्जिया बनवा रही तो एक पौआ पनीर लावत रही हैं। लेहड़ा भर परिवार है, तब उ महन पानी डरहिन का परत रहा है। जब सबके आगे अंटावे के रहत रहा है, तब पनीरिया उ महन कहाँ दिखाई दे? अब अम्मा तोहरे यहाँ बढ़िया बनाइन है, तब 1 किलो पनीर लइके आई हैं, थोरे जने हाँ अपन बनाओ खाओ बढ़िया नीक के। अब तो पैसा होइन गए बूढ़ा के अलही के। बच्ची होरी, तोहे सबके शरम त लागत नहीं कि महतारी हुए, बूढ़ पुरनिया हैं, उनसे खाना बनवावत हो। यही के नाता तू सब जनी ससुरे अपने नहीं जात कि हुआँ जइहो तो खाना पानी बनावे के परी, चूल्हा चौका करे के परे। यही नाता तू सब जनी यहीं परी रहती है। अब अलगे करवाए दिहु हमें सबका। अब बढ़िया तोरे अम्मा बने के दिए खाओ आपन, चार दिन बूढ़ा बनइहैं, ओके बदिया फिर उनका हालत खराब होइ जाई, तब देखित है कैसे खात जाती है। चार गाँव ले महकइहैं, तब जानब कि कैसे सब्जियाँ महकावत ही चार गाँव ले। अबहीं तो नवा नवा ऊ बाटे, बूढ़ा के ठेसी है, अपन बनवे खवावे तोहे सबका। हे लोला लाल के माई, गोरहा का जुल्फैया, अब तोहार वह जुल्फैया ना नोच के बहाय देब, जो हमरे बिटियन का कुछ उल्टा सीधा बोली होई तो। ई बताए देइत है तुहैं, या तो चुपाई मार के आपन जहाँ है तहाँ बैठी रही, आपन जौन करत ही तौन करा करो। हम अपने बिटियन का बनाई खवाई चाहे ना बनाई खवाई, तुमका उससे का मतलब है? जौन बहुत बोलत है टिपिर टिपिर तुम। का भाई, महतारी हुआँ बनाई दिया थी खनवा? हमार महतारी हुआँ बनाई खवउबे करिहैं, ना बनाई खवइहैं तो का करिहैं फिर? हमें सबको थोरो बनाई खवाए पउबे? अब इन्हन का बनावे खवावे के परी। यतने तोहे सबका परेशानी रहा है, तने उ रहा है, अपने बूढ़ा के मुहात रहिउ, तब आपन बनौती खवौती तो काहे का हमें सबका अलगे बनावे खाए के परत? हमहू सबका बनाई के दे देती, उ आपन खाए लीन करित। तब तोहे सबके बड़ा नौटंकी आवा, हमका सबका अलग कइ दिहो है। तब हमार महतारी आए तो उन्हें तो करहिन का परे। ई का कुल बोले के पहिले चुल्लू भर पानी ले लेती, हम नकुना रगड़ के डूब के मरी जाती। जाओ, शरम नहीं लागत है, अपने महतारी से खाना बनवात है, ओके बदिया देखो कतने उससे बोलत हैं, जान पात है बहुत नीक काम करत हैं। अरे महतारी रही, बूढ़ पने रही, अलगे तोहरे सबके नाता होई गई, तो आपन बने के देती, खाती पीती आपन, तुहू सब जनी खाती, आपन उन्हों के देती बने के, लेकिन उका तो तुहें सबका करे के नहीं है। ये सहुरवा पर तुहें सबका चाही चुल्लू भर पानी ले लियो, वही में डूब के मरी जात जाओ। रहे दे झिनकिया, कुछ न बोल, कुछ न बोल। बूढ़ा अपना अघाई जइहें, चार दिन बनइहें खवइहें, जहाँ तहाँ अपना अघाई जइहें। बूढ़ा बनउबा खवाब छोड़ दिया हैं। और जाने बूढ़ा जाए उनके बिटिया बने खवा दिया तो ये सब जनी एक गिलास पानी न दीहें बूढ़ा का, मरे लगिहें तो उनके मुँह में पानी न डारे जइहें। तब ये सब जनी झोरी झंडा उठाए लिहें, चल दिहें हियाँ से। अबहीं कुछ बोल ना, अबहीं तो बहुत नीक लागत है बूढ़ा का अपने बिटियन का बने बने खवावे में। अरे हमरे अम्मा का कमजोर समझत जाती है। एक एक दुई दुई बरतियन का खाना बने खवा दे रही, जौन कमवा तू तीनों जनी दिन भर करती रही है, उ का अम्मा हमरे अकेले कई डारत रही हैं 2 घंटा में खाली, जानियो। तब गोरू भैंसी उगाए रहत रहा है, हौदी सानी करे के परत रहा अम्मा का हमरे, कुल कई डारत रही हैं। जानी तोहे सबके नहीं लुसरे लुसरे काम नहीं करत रही हैं। अम्मा के अबहीं हमरे बड़ा जांगर है, अबहीं कतनो मनइन के बने खवाए डारे। तोहरे सब जनी कोढ़ियान बैठी ह, त अम्मा का तोहरे जाँगर करहिन का परे, न करिहैं त खाए क कहाँ से पइहैं? अब कहाँ से पइहैं खाए का? हमरे सब जब बनावत रहेन त पछलहरवै बूढ़ा भुखाइ जात रहीं। अब देखे दुपहर होइ जाई, चाहे संझा होइ जाई, भुखइहैं को थोड़ो कहे, सब अपने हाथे पोवे पाथे खाए का है, तब का करिहैं फिर?